हमार ये घेराए चलतू। तोहार बिटिया, बेटवा, पतोह, तोका मनई ना अटत है, हमसे काम करावत है। अम्मा, पैदरे आवत बाटू? नाही, गाड़ी केहे रहू, पैदरे ना। कौन वाली गड़िया करे रहू, रिक्शा की ठेलिया? मैं कल्ला तोड़े और का कहते हैं, झालर बनउबे खूब नीक। हमरे किहाँ लक्ष्मी माई पहिले आई है। सबसे पहिले दिया हम अपने किहाँ जलउबे, ताकि का कहते हैं, जितना पाप करे, ई सब धुल उठे। लक्ष्मी माई हमरे किहाँ आवे। एक तो टूटता ही नहीं है, एक तो नान के अही हम और बड़ी होते तब हो। इतने छोट है। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। जात ही इतना बनाए लेबे, इतना तो नीक। अरे राम हो, फंस जात है, का जानी कहाँ ससुर। बोवा तो वह जमाना है, सोचत ही ऐसे सीधा ही चली जाई का, अब ये जमाना जात ही चली जाए। मेड़े मेड़े बड़ी देर लागे, हथवा पिराए लाग बहुत, का बताई। ए बिटिया। का भा? बैठा तनी के। का भा, बोला? कहत ही, ए बिटिया, हमार ये घेराए चलतू। तोहार बिटिया, बेटवा, पतोह, तोका मनई ना अटत है, हमसे काम करावत है। कहे रहे न बिटिया आए, न पतोहिया आए, बिटिया केहू ना आए, तनिक लेहे जा भगवान, बड़ा कराई तोका। अबे हमका खुदे बहुत काम बाटे। शादी बियाह हो तोका दुल्हा नीक मिले। हमका कुछ ना चाही, तोहार आशीर्वाद। अरे नाही बिटिया, बोला जिन, लेहे चला बिटिया। मूड़े पे रख के लेके चली जा। बोकड़ी जियाइल हू का बिटिया? नाही। कहाँ लइ जाती है एका? एका जात ही, आज दिवाली आटे, सजाए भी ना। अच्छा, एका, हाँ, एका गठियावा थी ना कथरी के डोरा में। हाँ। अच्छा बिटिया, कहत ही बिटिया, करिहाँ पिरात है, घेर्रावत लग जात ही, तई मुड़वा पे लेहे चलतू, मटियाइ जात। जात ही पूजा करे, कानी कहाँ से तू मिल जात हो हमेशा। ए भगवान, हमरे जमाना में जहाँ कह दी वहीं बिटिया खड़ी रहे। पतोह अबहीं अपने मन के है, और हमार बड़कई पतोह जैसे कहत रहे वैसे करत रही ही। का बताई, अब अउबै ना भाई, पता नहीं केतना देरी में अइहैं। एक ही लड़की देखात ही, मुला हमरे घरे के नवा जात ही, हम केतनी देर लगी। ए, काहे पखरी बाटू तू? दियलिया गेल हऊ? दियलिया बोलिए धोऊ तू कि नीदिन में आहा? का बाटे? कब से बहुड़ी बाटू? का करी, बुखार आवत है। बुखार आवत है, ऐसे धनतेरस के सफाई करत नाही करो, ओहू दिन बुखार रहा नी। अब आजो बुखार होई गवा काम है तो। देखा टोआ, जरत है शरीर। कुछ ना था है तोहरे, टीबी पकड़ ले मर जातू तब हो। ऐसे धनतेरस के दिन पूरा काम करे, झाड़ू पोछा लगाए है, खाना बने के रखे, दूध के लील ली हूँ। अरे, जब खानवा खाब तब दवाइये सूट करे। हाँ, दवाइये कब सूट करे, कब ना, ज्यादा तोका पता बाटे। बने ना सकू दिन खाना पीना, कुछ ना करे रहू, सोती रहू पूरा दिन। जब जीव ना नीक बाटे तो काम थोड़ी कर पाऊ। तोहार जीव वही दिन खराब होत है जब काम रहत घरा में। ऐसे सारी शरीरिया में दर्द है। हमार बुढ़ापा महतारी अधिया लेके तोका सबका खियावे, और तू शरीर लेके मोटता का करे बिना बाटू? का करे बिना बाटे, करी थी ता जब जिया कुछ ना कर तू, खेते उते जा तू कबो? अब भैंस बोलत या ओका कोई डाऊ? कोयरवा ना रहन, कहाँ से डाई? कोयरवा गए हैं अम्मा पीटे खेतों में, जाके ले आए हो तू। खेतवा में जाके देखा था, आँस चुअत और अकेले पैरा लइके आवत होइहैं। बुखारे से हँसुइया चुअत है। हँसुइया चुअत है। काजर लगाए होबू तू आँस चुए वाला? दा कौन भरोसा? इतना कल्ला नाहीं करी। काम चोरी त करबे कर तू। अच्छा चुप रहा, जा तू ही लेत आवा, डाई दे एक दिन। जाए कोई तू डाम जाती दियाली धोए। एको काम के ना, जा पहले भागा। तबीयत ना कहीं जाए दे। तभी जीव ना नीक बाटे त हम कह ना पाउब। सास नंद के साथे चाहे जितना करत रहा, हँसिया के नोकनी अस रच के टेढ़े रहत हैं। चलते जब उतरे बुखार तो करब। दीदी, हमें छुड़ा देगा, अउती ना बाटे। हे दीदी। का भा? ये ना छुड़ा दे। हमसे ना छूटे, कानी कैसे बनाए हा? इतना बचाए तो छुड़ा दे। छूटे नाहीं हमसे, बहुत फंसाए फंसाए हा। काहे दीदी, देर कर दी? अरे उनके बूढ़ी माई मिली रही ना अमिता के। अच्छा। वही कारण वो कहत रही ना, ओका पैरा घेराए ला हमारे। तो का? हाँ, हमके कौन डर रही चला, तोरे कहे के मनई मर गया है का? ऐस तो ना कहे होबू। ऐसा नहीं कहे है। अरे चल, तू कहे होबू। हाँ, मैं कहे हो कि हमारे भूत ना कही सी। चला। चाहे कहूँ मिल जाएंगे ना, पूछ लियो। हमार बहिन ऐसे कही दी, कही सी, ऐसे कहीं पूछ ली, बताए दी। अब की ना सबसे पहले पूजा करे हुए, ताकि लक्ष्मी माई अपने घरे आवे। झूमर टांग दी। हाँ, एका झूमर टांग दी ना, मस्त लागे ना। हाँ, अब की सबसे पहले दिया जलाए हुए अपने किए, 4-3 बजे जला दिए हुए ना, ताकि लक्ष्मी माई अपने घरे आवे, केहू और के घरे ना जाए। दीदी, दियलिया दी हमका दे द्या। हम ना देबै। सुबेरे से मांगत है यार, दे दे, नहीं तो अम्मी से बताऊ देबै। इतना मेहनत से बनाए यही। चला फिर अम्मी से बताऊबो करे। अच्छा, लाई ले आधी। कितनी ली? दो तीन चार से ज्यादा ना लिहू। हम नीक नीक लेबै। नहीं, इतना मेहनत से बनाए लेबै तो एक नीक नीक देबै। एक ही एक ले, एक ही एक ले, एक ही एक ले, एक ही। बस। हमार सब लाई लेबू, इतना मेहनत से करे यही। अब लाई ले। ले सब लाई लिहू भैया। जब बनवे के रहन है तो हुआँ हुआँ कुदरात रहू। कहाँ? हाँ, तो कह ना बोला है। अब दे दे, दे छोटिया नहीं, अब हमारी मम्मी हम इनका डटी है। अब इतनी कम दियाली है, हम इतनी कम दियाली कहाँ जलउबे? एक तो हमका भौजी कामचोर मिली हैं। सब कहे रहे कि भौजी आ जइहें तो ओका खाना बनान मिले, बनवे के ना होए, लेकिन इन आए के कामचोरी करत रहत हैं, हमेशा पहुड़ी रही। भौजी का एक बार दुई रोटी ज्यादा बनवे के पड़ता है, कौनो काम के ना है, जब से आए पहुड़िन बाटी। सुबेरे संझा इनका बने खियावा। का निकलत है कमुआ कि फिर अबे बैठी बाटी में। चली धई दी झुराई जाए। बतावा, इतनी दूर आई गए घरे, केहू का पता नहीं ना। अब से का करी? अम्मा, पैदरे आवत बाटू? नाही, गाड़ी केहे रहू, पैदरे ना। कौन वाली गाड़िया करे रहू, रिक्शा की ठेलिया? जीव हमार जिन जा रहा है, अब जानती है कि ना, बहुत जरत है। कैसे का भवा? बुखार है का? हथवा दे देखी। बुखार नहीं है। तब का इतना चिल्लात बाटू? आई सब जनी घर में बैठी है, हम बुढ़ापा होई के हुआँ मरत ही। उनका कहत रहे भौजी का गई नहीं ना, हम का करी, हम तो काम में करते ही। नीक करती है, जौन करती है। कैसे पतोहिया लाया है, एक तो एको काम ना करतीन। आए, एका कह दे तू, धोती नौती न तू ले आउ तू। ऐसे परसोइयो पहुड़ी रही जैसे आज पहुड़ी है, पूरा काम चोरी करत हिन पूरी दिन। सब केहू अपने अपने मन के भा है। सब केहू ना, तोहर पतोहिए भे बाटे। ऊ दिन मैं झाड़ू पोछा करे आ जाओ। का करी? भैंस बोलत रही, भैंस कोई रोज डाय ना रही, कई के आवत रही है वहीं। का करत यहाँ? वहीं बैठी रही नहीं, दावत हुई है अब। इतना देरी सोवत रही, कहत यहाँ हमरे बुखार है। लइ जा, एका धरा, अब संझा की धोवत गया, वही दिया जलावत टाइम हो गया है। ई सब तेलवा सोख ले। उनसे कहे रहे धोए, कौन धोबे ना है भाई। धोए ना रही तो धोवत है, नहीं धोई थोड़ी, हाँ। कुकुरा अढ़वे बिलरिया का, बिलरिया अढ़वे कुकुरा का, उहे हाल यह है। हम तोहका कह के गए रहे, तू उनका अढ़वत बाटू। तो का करी, सब कमवा हमइन करी, हमइन देखाई थी कमवा करे बिना। उन पहुड़ी रहथिन, उनका कबो ना कहा तू। जात ही अब आज इनका बोली थी। इनका बने बने खियावे के पड़ता है बस। जा भैया, तू जाते सब जा। जावे। सब हम इनके चाटी कतौ से आओ, हम फकीमान। हाँ, जुगिया या है के सुनबै नाय करते, जेका कही थे चार घुड़ुक्की मारथिन हमका। का रे दुलहिनिया, ए दुलहिनिया, ए ना उन त नाय सुनतिन। इनके तो और हमारे दिमाग खराब होइ गया। छींकरत यहाँ, हमरा सुनबो कि छींकबै करबो? अरे अम्मा, बहुत जोखमिया होइ गया। तोरे ऐसे जोखमिया, हुआँ खेते में अकेले डहि मरत ही। हाँ? हुआँ खेते में अकेले डहि मरत ही, देखानू ना, का करत रहो? पहुड़ित रहे, हम बुखारे के दवाई खाए रच के आरामे ना भवा। अरे, अबहीं तोहार सोवे के समय हइये आए। हुआँ हम खेते में धान पीटत हई, सब जनी सोवत या हम। सोवत ना रहे अम्मा, बस ऐसे पहुड़ी यार, रहे यही बस। पहुड़ी रहे ही। हम तो सब काम करे ही। बतावत है, बुखार है ना। बुखार के नाटक करती हैं सुबेरे से। हाँ, नाटक कह के चुप रहा बिटिया। हाँ, ऐसे तो उनका बढ़ाएन बाटू, चुप रहा, चुप रहा कह के हमका। देख ले अम्मा, ऐसे तबहिन से बोलत ही हैं। हमार जीव गियाई कि बा, हम का करी, मन का छोड़ के कतौ चली जाई। उहे बाबू जौन पैरासीटामोल लाइके धरे रहेन, उहे खाए ही, आराम ना भवा। बने के धरे ही, जाए काठी ले लिया। अरे बिटिया, इस तरह ना बोले के चाहिए, भौजाई यहीन। भौजाई यहीन, यही बिना कमवा ना करती, ना बोली देखो ना। तो अम्मा। अब देखा, अब इनसे हम जबरदस्ती काम करवाऊ। देखा तो इतना हालत खराब ये है तबो। हालत खराब ये है, ढंग के दवाई खाए ले, एक के दिन में निकाल जा। ऐसा भौजाई जाए सर गए। ऐस ना कहा हम अपने चाहिए। भैया के दूसर बियाह कइ लेब। अम्मा जब देखा उल्टा सीधा बोला एक एक तीरा मोट के ना लगबे पतो घरे में। पातर के लड़की से करबे अब की भैया के बियाह। अरे बिटिया, गुड़ुई गुड्डा ना वा रोज बदलत रहे, तू तो गुड़ई गुड्डा ना बाटे। काम उम इन करती ना, अब की जौन भौजाई लगबे उ काम उम करे। जना जानत रहबू ना। जानत तो रहबे करबे, तोरे जैसे कामचोर ना मिले। अरे जब तबीयत ये सही रहा तो करी थी। कुछ ना कर तू। कुछ ना कर तू। अब भाई इतना आपे हालत खराब होता है तो खेत में तो ना जा सकू, हमरे अम्मा अकेले काम करी नहीं। जाए दे कही थी बिटिया, तो अम्मा बोला का दिया तिकुरी छोड़ दे। जौन अपने खेत में होए, वो खाई जे। घर में पैसवा कहाँ से आए जब छोड़ देंगे तब? ले हम कुछ ना बोला, अब जा ले ले सेहुर तेल इनके मीजा। ए भगवान, का बताई, तू दुलहिन काम नाई करतू, इहे आ बिटिया बिगड़ जात है। देखा अम्मा, का मत कहे का, देखा कितना तेज बुखार बाटे। का देखी, हमरे तो चढ़ा जाए के दुलहिन सुरने के भरता बनाई डावा, पूड़ी छानी डावा। अम्मा सुरने के भरता भाई की लीलाए ना, ओकर मसाला मंगाए दा, मीट मसाला, वही से बनाए दा रसेदार। चला उहे बनाई दे। दिवाली बिटिवा हमार धोए डाए बा, ओकर जाए के जलावा समय से, नहीं सब पहिले जलाए दइहें तो कहाँ लक्ष्मी अउबे करिहें। दू तीन पैटी मंगाए दे ही, मोमबत्ती, धूप बत्ती मंगाए ही। अम्मा, बाबू कह दू दवाइया लेत अइहें संझवा की। हाँ, कह दिए लेत अइहें। और लक्ष्मी माई खूब बढ़िया से पूजा करा, जाना खुश हो जाए लक्ष्मी माई। फोटो वोटो सब झोला में रखी है। ठीक है, जाते दिवाली धोए डाए यहाँ। जाते धीरे धीरे करब। हाँ, जा करा। माला ओला रच के बनइबू, लक्ष्मी माई पूजवा होत है ना, बनाई के। जाते गेंदवा फुलवा खिलाए, वो तोड़ नहाए लू, नहाए के बढ़िया पूजा पाठ करू। अम्मा नहाए त रहे एक दाई। फिर नहाए लू एक दाई ना। जड़ात बा। नहाए लेबू तो लक्ष्मी खुश होइ जइहैं। ठीक है। जा। जाते जलवावे। अरे मजे के निघर घाटी नहीं है, देखा करत है कि ना, कही थे तो हरदम सुनबे ना करत, लाउधारी है ऐसी। अरे मरी माई हो।